घर चलवाओ, मेरी शादी करवाओ, मेरी शादी करवाओ। अरे जैसे बजता है बैंड, वैसे मेरा बैंड बजवाओ, मेरा शादी करवाओ। जैसे आती है सबकी दुल्हनिया, वैसे मेरी दुल्हनिया लाओ, मुझको कुंवारा मत मारो। का रे कलुआ, कहाँ घूमत है तै सबेरे सबेरे? गा रहे बगिया कइती, मैदान करे। अब मैदानवा न करे जाई, पूछ पछोर के जाई का? हाँ, मैदान न करी सुबेरे सुबेरे, तोका लोगे के सुबेरे सुबेरे घूमे लगे ला। कल्लू केतना काम रहा था। कवन काम तोका रहा था? आजकल कल्लू समाज सेवा करत है। गांव के भले प्रधान पलटू है, लेकिन सारा काम हमइन करे थी। अबे लौंडे, समाज सेवा कब तक करबे? हाँ? बियाह नहीं करवावा था तो का करी? ऐसे घूमत रहबे तो के करी? बतावा हो आज के प्रोग्राम का। जा नहाए धोए तैयार होइ जा, तोर बड़के पप्पा कहूँ से बियादरी लेके आवत है, नहीं देखे भी ना तोका। हमरे एक बात समझ में नहीं आवत मम्मी, हमका देखे बरे हमार बिरादरी काहे आवत हिन? वैसे तो पूरा गौना देखत बाटे, का बिरादरी अलग से देखी? अरे दहिजरू के नाती भगवती गाड़ू, तोरे बियाहे बिना आवत है नहीं देखे। अरे नहीं, शुभ समाचार ऐसे बतावे चाहिए ना, खुल के साफ साफ बताओ जरा। हम जाए सैलून तनी फेशियल वेशियल करा लिए होई। तै नहाए धोए लिए बहुत है। ठीक बा, ठीक बा, हम तैयार है। अरे ओहरिया कहाँ जात है? अरे जात है गाँव में से दो तीन ठे बरधा, दो तीन ठे भैंस ले आवे बांध दे। ओसे का होई? ओसे बात करे में वजन बढ़ी और का। आ जात है प्रधान के ट्रैक्टरवा ले आवे खड़ी कर देत है। तब तो बियाह तोर ना और कैंसिल होई जाई। अरे ऐसा नहीं होत बाटे, ये तनी बनाए ठनाए के रख दे, बियाह होई जाए। तोर बड़का पप्पा सब कुछ बताए चुका है, समझे कि नहीं? अब ते नौटंकी ढेर के जिन कर। जौने लड़की बिना आवत है नहीं तोका, हाँ, उहू के पाँच छह जगह से नहीं करवाए गवा बाटे है, तब तोका देखे आवत है नहीं। ऐसा है, छटा बिटा हमका ना चाहिए, समझो कि नहीं? हम नहीं करत है, हम ना करबै। अरे मान ले बियाहवा, समझे कि नहीं? लगनिया में होई जाए, नहीं रड़ुए मरबा दहिजरा के पुतऊ। चलो ठीक बा, ठीक बा, मान लेते ही और का, बियाह होई या ना होई देखा जाई। अब तो खटिया उटिया, कुर्सी उर्सी लगावे के पड़ी कि नहीं? हाँ, हाँ, कुर्सी उर्सी लगावे के पड़ी, सब व्यवस्था टाइट बा। टाइट होई जा बस नहाए धोए के। हाँ, हाँ, ठीक बा। अरे बड़के पप्पा हो। का बा रे चोकरत है? चला सुनते ले ना, हाँ। जय राम भैया, जय राम। हाँ भैया, जय राम। भैया, हमार नाम है शादी राम घर जोड़े, हम है अगुआ। अच्छा, अच्छा भैया, भैया, जय राम, जय राम। तो हम के? ए, हमरे बगली बैठा है लड़की के बाप, राम खिलावन। भैया, जय राम। जय राम भैया। भैया, हमार नाम है बनवारी। हमारे छोटे भाई निरहू प्रसाद के लड़का है कल्लू। यार, तू करिया लड़का देखाओ यार, ये। यार, चुप रहा, नाम कल्लू है बस, बाकी स्मार्ट है, बहुत बढ़िया बा। तोहरे बिटिया कौन मार गोर बाटे, पाँच सात जगह नहीं करवाए, कहो तो फिट कर दे, बस इतने बहुत बाटे, एहसान करा। चला ठीक बा यार, करवाए दे बस, बस। बस भैया, शादी राम घर जोड़े अगुआ भैया, का आपस में कुरबुर कुरबुर कर रहे हैं यार? अरे जवन बात करे वो बात कही करे यार, खुल के करा, शादी ब्याह का मामला है, खुल के बात करा। अरे कुछ नहीं, वो आपस के बात रही भैया, खुल के बात करे। लड़किया के बुलावा। अरे यार, शादी राम घर जोड़े भैया, अगुआ कैसे का अगुआ है यार? अरे मनई के लइ आया, बिरादर लइ आया, तो पहले घर दुआरे आया, तो पहले चाय पानी, नाश्ता पानी करा, उसके बाद बातचीत होत रहे। अरे यार बनवारी भैया, आजकल लगनिया में खाली ना आई, तो कम सोवे के मिला था, यहाँ हमारा दिमाग वही नहीं काम करत। राम खिलावन भैया, ला, ला, चाह पानी करा। काहे हम अकेले करी, तू न करबा का? अरे नहीं, नहीं भैया, सब केहू करा, सब केहू बरे आए बा। बढ़िया दिल खोल के खा पिया, अपने घर समझा। अरे भैया, अरे लोग पानी काहे पियता है यार? अरे खा, खा, मिठाई उठाई रखा बा, खा पिया। देखा था इतना सारा आइटम में तोहरे बरे मंगवाए है यार। अरे बियाह शादी होए चाहे ना होए, बात व्यवहार बनी रहे चाहे, समझा कि नहीं? ई जिन सोचा कि बियाह होई या ना होई, पसंद होई कि ना होई, खाए पी ले भाई। अरे ये सब संकोच जिन करा यार, पहले के सब पाखंड चलत रहन। अब आजकल सब व्यवहार होता है, इंसानियत होता है, मानवता होता है। खा पिया बढ़िया भैया, बियाह होई चाहे ना होई। अरे बनवारी भैया, तोहरे नइसा सोच सब रखे चाहे तब ठीक है बा। सब बात अगुआ लोगन के बोले चाही, लेकिन तू अगुआ होई के यार सन्न बैठे आ, जैसे सांप काटे बा तोहरे। तोका का दिन सांप सूंघे बा यार, काहे ना सांप बोलत हा? वैसे बनवारी भैया, पहले तू अगुवाई करत रहा का? अगुवाई तो नहीं करे, लेकिन पूरा गांव जवार जानत हमका, कौनो काम हमसे बाकी नहीं रहत है। केहू दुखिया गरीब आ जात हमरे दरवाजे से, आधी रात के हम ओकर काम निपटाई देते। ऐसा है भैया, अबे दुई जगह और सगाई करवावे जाए के बाटे, एक जगह पे बराती में जाए के बा। बराती में अगर हम ना जाबे ना तो लफड़ा हो जाई, काहे कि लेन देन के मामला है हुआं, और अगुआ के रहब जरूरी बा। अगुआ नहीं रहते ना तो दोनों जने मारपीट कर लेते ना। अगुआ रहते तो दोनों कहती से आपस समझौता करवावत रहता। कुछ लोग होते नहीं से झगड़ालू प्रवृत्ति के। हाँ, तो एमे हम का कह सके भैया? ये लड़का बुलावा, देख देख ले भैया। अरे बस जौन होए बात बात कही बाद में होत रहे फोने पे। हाँ, हम चलिए भाई। अच्छा ठीक, ठीक, ठीक बा। अरे कल्लू प्रसाद, कल्लू भैया, आवा। जय राम करा भैया रन से। जय राम, जय राम। हाँ, जय राम, जय राम। जय राम, जय राम। पूछा हो, का पूछे के बा रामखेलावन भैया? का नाम है भैया तोहर? पहली बात तो ये हम तोहर भैया ना होई, और दूसरी बात नाम, तब हम बड़के पापा बुलाए हैं हमका, सुना है तो? का यार शादी राम घर जोड़े, ई लड़कवा कैसे बा यार, का बोलत बा? तो सवालिया ऐसे कह दिया, का बताई? अरे नाम बताओ भैया, नाम। भैया बैठा बैठा, का नाम है तोहार? कल्लू प्रसाद। आपका का नाम है? निरहू प्रसाद। सुना भैया रामखेलावन, कई तक पढ़े हा? हाई स्कूल की परीक्षा दिए अब की बार। तोहार ननिहाल कहाँ बा? गुलहरिया। का हो, और कुछ पूछे के बा रामखेलावन भैया? नाही नाही, बस होइ गया। भैया लड़का पसंद बा? चली घरे बातचीत करी, ओकरे बाद फोने बतावा जाए और का। तो बेटवा जा अब तू। तो बनवारी भैया, कौनो दिन रखा बढ़िया, वह दिन आवा, लड़की उड़की देख ले तोहूँ। हाँ भैया, लड़की उड़की देखे के पड़ी और का, खाली तोहरन देखे थोड़ी होइ जाई सब कुछ। कहो कौने दिन रही ठीक, बताई दिया फोने से। हाँ, इनकर फोन नंबर वंबर ले लिया, नहीं हमरे पास फोन करा, हम इनसे बात करके बताउब। चलत ही भैया। कुछ खाया पिया नहीं? अब इकट्ठे तई तमान होइ जाए, बढ़िया से खावा पिया जाई। अरे का है भैया बनवारी, आजकल घाम बहुत बा, अगर ऐसा आइटम वाइटम खाए लेव ना तो घामे में कहा थे कालरा फालरा होइ जाए, समझे ना? यहाँ से ठंडा पानी पी लिए, चाय पी लिए, बहुत बा। चलत ही भैया। भैया जय राम, चलत ही। हाँ, जय राम भैया। हाँ भैया, जय राम, जय राम, चला ठीक बा। सुन बे कलुआ, ढेर के तीन पाँच हियाँ जिन करे, और गबर गबर खाए जिन, समझे कि नाई? एक आध ठे बिस्कुट उठाए, आधा काटे से खाए के रख दिए बस, नहीं कहीं कि लड़कवा वाला हन्नाई बा का, अब महीने से ऐसे कचर कचर खात बाटे। हम सब जाने थे, आपन तू लोगन देखा, जहाँ पावत फाट पड़त है, टूट पड़त है खाए परे, जैसे उपासे रहत है 4 महीना के। ढेर के जिन बोल। पता नहीं कहाँ बैठा के चला गए यार ये लोग। अगुआ कहाँ गए यार? अगुआ के तो पहले आवे चाही। अरे बनवारी भैया, जय राम। जय राम, जय राम भैया। अरे अगुआ भैया, कहाँ गायब होइ गया हमका लोग बैठाए के यार? हम लोग के सोचे कौनो अनहोनी होए वाले बा का? क्या मर्दे, तोहूँ डेरात है यार। अरे तनी बाजू में चला गए, वहूँ एक टुनु रहन जरूरी ना। अब जानत है, मैं इतना फेमस होइ गया है, जब से इंटरनेट पे आई गया है ना, तब से खाली नहीं पाई। ले ला, चाह पानी करा। चाह पानी का भैया, अबे कुछ मड़ाए है, कुछ मड़ावे के बाकी बा, बदरी बुनी घेरे बाटे। फटाक से लड़की दिखावा, हम लोग बातचीत करी, हाँ, फिर चली थी, बाकी बातचीत जौन होई फोने पे होते रही। और वो मालिक कहाँ गए? ए, आवत है रामखेलावन भैया, आवत है। पंचो, राम राम। हाँ, राम राम भैया, राम राम, आवा, आवा। भैया, आवे में कौनो तकलीफ मुसीबत नहीं, परेशानी तो नहीं भाई? नहीं, नहीं, बस सोझे रास्ता रहन, बस यही तो पूछा रामखेलावन भैया घर कहाँ बा, एक मनई तो आए पहुँचाए गवा। बड़ा भैया तोहार नाम बा, बड़ा पहचान भैया। अरे भैया के बात व्यवहार बा, पूरे गाँव बढ़िया बा। अरे तो का मर्दे हमार खराब बा? नहीं, नहीं, बढ़िया बा। रामखेलावन भैया, बिट्टी के बुलावा जल्दी। अरे सोनाक्षी, सुनत या, बिट्टी के लई आवा जल्दी। ये लड़किया के नाम बा कि लड़की की बड़की बहिन के नाम बा? के मालकिन के नाम बा सोनाक्षी। अच्छा, अच्छा। भैया आवत बा, आवत बा। और सुनावा, गेहूं वहूं मड़ाई होइ गई? होइ गई भैया, बस थोर के बा, ट्रैक्टर नहीं मिलत बा यहाँ पर, तेजी में का करबा? का करबा भैया, सबही के चाहत है कि हम आपन जल्दी से दाना भूसा अंदर कइ लेई, दऊ घेरे बा, का करबा, आन्ही पानी चलत बा। तब भैया, तब। बड़के पापा। का है बे, कम बोले? कहत है दुनो लड़की बहुत सुंदर बाटे, एमे से कौन बा हमार वाली? चुप रहो बे, एक ठो ओकर माई होई। माई? लागत ना बे ओकर माई बहिया। ले बनवारी भैया, लड़की आई गई, और जौन पूछे के होई पूछ ले। भैया, एहमे से लड़की कौन है? अरे भैया, आगे वाली लड़की है, तोहका दिखात नाई बा, पीछे ओकर महतारी है। अच्छा, अच्छा। अरे बिटिया, नमस्ते करा सब लोगन से। नमस्ते, नमस्ते, नमस्ते। हाँ, नमस्ते, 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 नमस्ते। अरे कल्लू बेटवा, तू करा नमस्ते। हाँ, नमस्ते, नमस्ते। कुछ पूछबा? अरे बिटिया, का नाम है तोहार? चंपा। हाँ, बहुत बढ़िया नाम बा चंपा, चंपा। चुप रहो बे। और कुछ पूछ ले। अरे बिटिया, घरे काम सब आवत है? हाँ, सब आवत है। गोबर ओबर पाथ लेतू कि नहीं? काहे भैया, तबेला खोले हा का? चुप रहो यार। अरे ऐसे मजाक करे का आदत है, ऐसे फालतू बोल लेता है। हमें लड़की पसंद बाटे, ठीक बा, जा घरे में जा। लड़की का फोन नंबर दे दो भैया। हाँ, लिखा, लिखा। 19085931352। अरे यार, ई कैसे नंबर है? प्राइवेट लोगन के प्राइवेट नंबर होत है। आज तक हम जानबे नहीं पाए भैया। तू अगुवाई करे के अलावा और का जाना, टेक्नोलॉजी बढ़ी जात बा। भैया, हम लोग चलत ही, अब जैसे होए फोन पे बतियावा जाए। हाँ, हमका पसंद बा, तोहका पसंद बा, अब रिश्ता आगे बढ़ावा जाए। भैया रामखेलावन, का कहत हा? हाँ, जब सबको पसंद बा, हमको पसंद बा, सब चला रिश्ता पक्का कर दीन जाए और का। चला ठीक बा भैया, पंडित जी से मिल के मुहूर्त उहूर्त निकलवाए के अब आगे का काम धाम देखा जाए और का। चंपा कहाँ गई? अरे, उ गई बाटे अपने सखी लगे मिलई, ओकर का जरूरत बाटे, हम हई ना। वैसे तू चंपा से बहुत बढ़िया लागत हो, खूब खूबसूरत यहाँ। हम तो कही तोही यहाँ। जौने से हमार देखवारी होत बाटे। लेकिन बाद में बताएन कि लड़की ऊ है चंपा। बतावा, इतनी सुंदर, इतनी नीक तू है, वही तोहका एकदम जवान दिखाती है, एकदम लड़की है। अरे तो हमहिन से बियाह कइला। अरे का मजाक करत है, तू तो हमार सास है। सही सही बतावा, हम अच्छी लागी थी कि नहीं? हाँ, अच्छी तो लागत हो, अब का बताई। सुना, तू हमका बहुत अच्छा लागत है। तू बहुत हमका अच्छा लागत यहाँ। एक काम करा, चला चली। कहाँ चली? चला भाग चली कहूँ, वहीं छुपाई बियाह शादी करा जाए, बहुत अच्छी लागत यहाँ। हाँ ठीक बाटे, चला। हमहू तोहका एक नजर जब देखा है ना, तू हमका पसंद आइ गया। हाँ, तब से हमरे दिल में यही होत रहा है कि तू एक बार खाली हाँ कहि दा और हम तोहरे साथे भाग चली। मिठाई ले आए रहे, का करिए का? अरे छोड़ा मिठाई, मिठाई का हुए, पूरा दुकाने मिल गई बाटे ये तोका। बनवारी भैया, ए, तोहार लौंडा कहाँ गया यार? आए, लौंडा? अरे, ई कौन बोली भाषा है यार तोहार? अरे, लड़िका कहाँ गवा, ऐसे बोला। अरे, बैठा खटिया पे भैया, पानी दाना करा और बतावा कैसे चला? पानी दाना का तेल ले, बहुत गुस्सा लगी, हमार बहुत बेइज्जती करवाई दिया। तोहार लौंडा ना लड़की के माई के लेके भाग गवा। हाँ? अरे यार, उ कहूँ गवा बाटे, कौनो परीक्षा दे, समझे कि नहीं? कहूँ जरूरी काम से गवा बा। अरे यार, तोहार लड़का गवा रहन, लड़की से बतिवाए, मिले गवा रहन, फोन नंबर लेहे रही, और वो बतियात बतियात घरे गवा है, वो लड़की के महतारी के लेके भाग गवा बाटे, समझे कि नहीं? भैया, बहुत बेइज्जती होत बा, हम छोड़ब ना, हम जाते हैं पुलिस कंप्लेन करे। अरे यार, ऐसे जिन करा, पहले हम अपने लड़का के हेरी, फोन लगाई, पूछी ओसे, ओकरे बाद सही है गलत है, पता नहीं तोहरे मेहरारू के और लेके भागा होए, नाम हमरे लड़का के बतावता है। नहीं भैया, गाँव देश घरे वाले देखे नहीं सब, तब बतावत है, ऐसे नहीं। ऐसा बतावा, तोहार मेहरारू कहूँ एक बार केहू के साथे नहीं भाग रही? तू हमरे चरित्र पे उंगली उठावता, हमरे खानदान पे। अब भाग के तो गइन बाटे, अब कौन उंगली उठावे को दे? और लड़का बहुत संस्कारी बा, वह तोहार मेहररुए ओका भ्रमित कइके भगाए होई। आज तक हमार लड़का तो नहीं भागा केहू के लेके। सारा गलती तोहरे लड़कन का है। गलती तोहरे मेहरारू का है, समझे कि नहीं? हमार लड़का भले इतना दिन होइ गया बियाह नहीं होत रहन, लेकिन आज तक ऐसा काम नहीं करत गाँव देश में, समझे कि नहीं? क्यों बे, यहाँ बनवारी लाल कौन है और कल्लू कौन है? हमही है साहेब, का भवा? हुआ तो अभी कुछ नहीं है, बहुत कुछ होगा अब। चला हवालात में तब। ए साहेब, हमार अपराध कौन है, दोष कौन है जौन हमका लइ चलबा? पहले पूरी बात बतावा, हमरो जाने का हक है। ये लोग तो कुछ बताए होंगे, हाँ, कि ये लोग यहाँ पूजा पाठ करने आए हैं, रामायण पढ़ने आए हैं। बिना कौनो सबूत के ऐसे केहू के दोषी करार नहीं दिया जाता है साहेब, समझे कि नहीं? लड़का का मोबाइल नंबर ला, लड़का कहूँ और गवा बा, ढूंढा ओकर, ओकर फोन नंबर ट्रेस करा, ओकर पकड़ा, फिर आया आरोप गढ़ा, समझे कि नहीं? हाँ, तुम्हारा कहना तो ठीक है, उसका मोबाइल नंबर लो और फटाफट मैं देता हूँ क्राइम ब्रांच में, वो ट्रेस कर लेते हैं, उसके बाद हम बोलते हैं। तुम यार भी, तुम लोग यहाँ अपने मेहरिया का कंट्रोल नहीं कर सकते, वो लड़का है अभी, हाँ, बहक गया होगा। अरे साहब, उल्टा हम ही लोग के आरोपी ठहरावत हैं, पहले वो दोनों को पकड़ें तो। हाँ, हाँ, हमारे जासूस लग चुके हैं, मुखबिर लगा दिया हूँ, उसका फोन नंबर ट्रेस हो रहा है। ऐसा है, तुम दोनों पार्टी पहले चलो थाने, बाकायदा रिपोर्ट लिखवाते हैं, उसके बाद छानबीन होगी, समझे कि नहीं? अरे साहब, हम लड़का का बाप नहीं है। अरे साहब, ये लड़का के बाप से बढ़ के हैं। लड़का के बाप भले ना हो, लेकिन सारा जिम्मेदारी इनहीं का है। लड़का इनहीं के साथे रहत हमेशा। चलो फटाफट। अभी कलुआ ससुरवा कौन नया कारनामा कइ दिया, हाँ? जब देखा तब नया कौनो कारनामा करते रहत है। बाज गए भैया, चली, चली नहीं पिछवाड़े तो जा डंडा मारी। उसे पुलिस यहाँ अपने देश कैसे आए? पहले तो जम के पेलत है, फिर सबूत इकट्ठा करत है, तब 20 साल जेल में डालत है, फिर पता चलत कि निर्दोष है। बतावा, धत तेरी कानून कैसे तैसे ही मारो।